यन्हन के राह देखत देखत हमार तो आँख पिराए लागला। जब कहूँ जाए क होला तब यन्हन दियर करेनी। अब बताओ, यतना दुपहर होई जात बाटे, मने एतना घाम होई जात है, और यन्हन दूनो का पता नाई बा कहाँ बाटी। कहे रहेन सुबेरा में 10 वस बजे ले निकल चला जाई, और 11-12 बजे वाला बाटे। बताओ भले, यतना दियर किए लगावाला? पूरा आधा घंटा से इंतजार करित बाटी, लेकिन यन्हन के जून नाई हुआला। कानी कवन यन्हन खाना बनइहैं, काम करिहैं घर के, जैसे लागला इकलौता यन्ही लोग काम करैनी। मने हम आपन पूरा काम कई के, खवाए पियाई के, बर्तन धुआई के, कुल कई के आई गए बाटी, लीप दिहे ही, झुरानो नाई बाटे। आओ यन्हन के कौनो पता नाई बा कहाँ बाटी। मने इनके लोग ऐसन कवन काम करेनी कि खतम नाई हुआला। अरे बड़की जी, तनी भर दियर होई गए। अरे उहे ताला मारत हन, मराते नाई रहा, कानी कवन ताला रहा, लागत है खराब होई गया बाटे, ससम उहो लिए परी लागत है, और खराब होई गया रहा, मराते नाई रहा, उहे मारत इतना दियर होई गया है। झूठवा बोल तो कमो बोला कर, मने ताला मारत केतना देर लागला? ज्यादा से ज्यादा 15 मिनट लाग गई होई तोका, 1 घंटा 2 घंटा तोहरे लोग के लागला ताला मारत। अरे बड़की जी, औरो हमरे घरा काम रहा, उहो कुल करत रहेन, और का करी? बस खुश, बताई दिहन ना सच्चाई, ये हम अपने घर के कुल काम वाम करत हैं। अब तोहरे घरे दुई तीन जने बाटे नाई, उहे काम कई के खतम कई दिया थी तो बड़ा तीर मार दिया थी। हमरे यहाँ काम रहा था तो का करी? हाँ, हाँ, ठीक बाटे, हम ही तो तीर मारते बाटी। और कहाँ बाटी ललका, वनके अभी जून नाई भे? पहिले तू दियर करत रही, अब वह दियर करे लागी, कानी कवन वह पकवान उल्टत बाटी। हम का जानी बड़की जी, अब वह कहाँ बाटी, होइहैं कहूँ पिछवा आवते होइहैं, पता नहीं। का बताई तोहरे लोग का ना, एकदम देहिया जारी ढारत बाटी। हे, कम से कम 1-2 घंटा से हम इंतजार करित बाटी, लेकिन तोहरे लोग के राह देखत देखत हमार आँख पिराए लाग। सोचन जाई सूती जाई तनी भर, लेकिन हम कहना कहूँ आई जाओ तब, इही नाते हम सूते नहीं। और तोहरे लोग के वजह से हम केतना, मने बताओ, इतना देर से इंतजार करित बाटी हम, और तोहरे लोग के जून नाई हुआ, अब वनके आवे जून नाई हुअत बाटे। हे बड़की जी, हे चिल्लाओ ना, आई गन, बस आई गन। अरे बड़की जी, तनी भर दियर होई गए, वो घर कमवा सोचत रहे ना जल्दी कैली, लेकिन जल्दी खतम नाई भे। दही जरा सुबेरे में करते रह जाई थे, लेकिन खतम नाई हुआला। अकेले ही नहीं नाते बड़की जी, तनी भर दियर होई जाला, और का। आ चलो ना तो और घाम होई जाई। अब कैसे घाम होई, आए? अब कैसे घाम होई बताओ, मने इतना चटक के घाम होई गए बाटे। अब बताओ, जवन दीपावलिया का ना, जवन मेकअपो वेकअपो हमरे लोग फेशियल वेशियल करवाए रहम ना, कुल चला जाई, समझियो कि नाई? यही के नाते कहे रहन कि सुबियरे चलो, सुबियरे, लेकिन तोहरे लोग का जून नाई हुआला। का रे ललकी, अब का तोर दाँत चियार दिए है? मने कवन ऐसन जोक मार दिहन? अब घाम होई गए बाटे, फेशियलवा कुल खराब नाई होई जाई? अरे बड़की जीजी, फेशियल नहीं, फेशियल, वही के नाते हंसन है। अब जब नाई कहे आवाला तब काहे कहे लियो? चलो अच्छा, चलो देर होई जाई, नहीं तो चलो। भतार काटो नहीं के तोहरे लोग हमरे नुकसवे निकालत रह जाओ, और कुछ नाई निकार पैबू, खाली नुकसवे निकारो। चलो अब चलो, नहीं तो ई खिखियाते रह जाबू और होई जाई साँझ। हाँ बड़की जी चलो। हाय रे मोरी मैया, दादा रे दादा, आही रे बापा, ये यतना बरतन, अरे मोरी मैया, आज तक यतना बर्तन नाई देखेन हम, यतना कुल बर्तन बाटे, मने दुकान हुआला लेकिन सीमित तक हुआला, ई तो सीमित से अगवे गए बाटे बहिनी रे बहिनी। यतना बर्तन धरा बाटे तो हमरे देख के चक्कर आवत है, काव लियबे काव नाई लियबे, हम तो यही लागे सोचित बाटी। सही हो बड़की जीजी, सही कहियो, ई तो पहिले बार यतना कुल बर्तन देखित बाटी हम, यतना बर्तन दादा। सही कहियो हो दखिनहा, केतना कुल बर्तनवा बाटे, हमार तो हक्का बक्का होई गेन हम बर्तनवा देख देख के, जैसे लागत है मॉल हुए बर्तन के। अरे बड़की जीजी, अब बोलौती नहीं मनइवा के, आ कुल मिले अपन ही अपन हिंदी में बाझा बाटी, बोलाओ कोनो मनई के, हमरा उ लोग के देखावे। हाँ, हाँ, रुक जा, बोलाइत बाटी, तनी भर शांति रखो। ए मनई, हे मनई, हे, हे मनई, हे, केहू बाटे हो सुन लियो, इहू वरियन सुन लियो, कस्टमर आए बाटिन, इहू वरियन सुन लियो। बोलो बहिन जी, बोलो, काव चाही? कवन बर्तन चाही, बताओ, कवन बर्तन चाही? एकदम मस्त से मस्त बर्तन यह बाटे, एकदम नंबर 1 क्वालिटी के बाटे। खाई लियो बिना धोए, एकदम सफा चट्ट हुई जात है। जिभिया लेकर चाट दियो तो चमके लागत है। इतना बढ़िया बर्तन है हमरे दुकानी का, एकदम मस्त नया क्वालिटी, एकदम अब काव बताई, एकदम बढ़िया क्वालिटी का बाटे। बर्तनवा अगर नहियो धोइबो ना तबो खाए लायक रहत है, ऐसे जिभिया से चाट दियो तो चमक ही जात है। अरे दखिनाही, ई हमरे लोग के बर्तन दियत बाटे कि खाना चाट चाट के खाए के चाही, ई बतावत बाटे। मने ई सठिया वठिया तो नाई गए बाटे, बिना बर्तन माजे किए खाना खात है, इहे खात होई, तबे तो हथिया नंदन यस एकदम मुँह अटकाए बाटे, हथिया से बदतर। सही कहियो ललका जिज्जी, सही कहियो। हे मनई हे, मने हम तुहसे बर्तन मांगित बाटी, खाना चाट के खाए के चाही कि नाई, ई नाई पूछित बाटी, समझेउ कि नाई? आ जवन मांगित है तवन देखाओ हमें। नीक के सुन्नर का थरिया, गिलासा, लोटा और जेतना चीज बाटे कुल देखाओ, खूब सुंदर सुंदर, जौने फूल छापा हुए। अच्छा, अच्छा, देखाइत बाटी। चलो, कवन मेर बर्तन चाही? एतना बर्तन तो बाटे, कटोरी से लइके गिलासा तक, गिलासा से लइके चिम्मच तक, थरिया तक, कुल बाटे। जवन चाही तवन लियो और देखो, और दाम एकदम नंबर वन। लेकिन एक बात है, दाम जेतना बताई, वतना दिए के परी, ना कम ना ज्यादा। ये हल्लियो, ये हल्लियो, यनके मने देखाई नाई कि दाम पहिलवे बताई दीन, और दमवा तो कम करइबे करब। तोहरे लोग हाई पे बतावत हो दाम, एतना महंग महंग थरिया, बर्तन, लोटा देखइबो मने तो का वतने के दई दियब? एतनी बौरही नजर आइत बाटी? पूरा गाँव में हमरे तीन जनी फेमस बाटी, फेमस, समझेउ? अरे तो तोहरे लोग अपने गाँव में फेमस होबो, समझेउ? यह नाई फेमस बाटे। हमरे दुकानी पे हमरे लोग खाली फेमस बाटी, जेतना दाम बताइब वतना देवे के परी बस। अरे पहिले देखाई तो दियो, पहिले दाम में पूछे लागल हो तुरंत है, नहीं तो अरे पहिले देखाई दियो, नीक लागी, पसंद आई तो लियब, नहीं तो चली जाब यहाँ से। हे मनई हे, हे, हे मनई हे, हई थरियवा केतने बाटे, केतना सुन्नर लागत है ना ललकी दखिनहिया, देखते नहीं रे तन्हने, कानी का खड़ी होई के ताकत बाटे। देख हई थरियवा, देख केतना सुन्नर बाटे। हे मनई हे, केतने क हुआ ई थरियवा? ई थरिया तो हुआ 300 के। आही रे मोरी मैया, बापा रे बापा, 300 के थरिया। अरे लूटो ना, लूटो ना, हमरे लोग का शरीफ पाई के लूटत बाटे हो ना। ई 300 लायक थरिया बाटे? गोबर यस थरिया बाटे। अरे कौनो नीक थरिया तो देखावत नाई बाटे, ऊपर से इहे देखावत है तो 300 का थरिया कहत बाटे, बड़ा आए बाटे, जैसे इकलौता यनही दुकान बाटे, दहिजुर पूत नहीं के, मने और सस्ता दुकान, और कुल दुकानी पे एतना सस्ता सस्ता देखावत हिन, आ तोहरे बड़ा महंग महंग थरिया, और लोटा, और गिलासा, और कटोरी, और चिम्मच, कुल एतना महंग महंग देखावत बाटे, मने धनतेरस कुछ तो कम करो। हे, हे, तोहरे लोग ना हद से ज्यादा ना बढ़ो, गरियाओ ना, नहीं तो ना यहीं से हथवा पकड़ के और ढमलियाई दियबे ढुअल है, समझेउ कि नाही? और जेतना मांगित बाटी वतना दई दियो, और लिएक तो लियो, ना तो निकल लियो सामने रास्ता, समझेउ कि नाही? और जवन कहित बाटी वतना मानो, ना तो हमरे दुकान से निकल जा। तोहरे लोग इकलौता नाई आए बाटे, बहुत भीड़ लाग बा, देख लियो अखिया चिदुअर चिदुअरी के। दहिजुर पूत नहीं के, का कहे चिदुअर चिदुअरी के? अरे दुकानी, दूसरे दुकानी जाए क होत ना तो चली गई होइत अबलिक। और तोहरे एक दुकान नाई बाटे, और बहुत दुकान बाटे, हम जाए सकित बाटी, समझे कि नाही दहिजुर पूत? तोहरे एक दुकान बाटे, मने और कौनो दुकान नाई बाटे, हम जाए सकित है, समझे कि नाही अखबिगनवा रे? हे हथिया नंदन, उ मोटको नहीं के, और जवन हाथी अस भय बाटी ना खाए खाई के, यह ढेर ओकर डेकार ना निकारो, समझियो कि नाही? और निकल जाओ हमरे दुकनिया पैसी। आही रे मोरी मैया, बड़की जीजी कस तुहे कहत बाटे, देखो, हथिया नंदन डेकार ना निकारो। माने बताओ, अब इनसे के पैसा कम करवाई, दाम कम करवाई, तो ये ऐसे वका कहिहैं? ये मोरी मैया, कस कहत है बड़की जीजी, आ हुन दिया ही धुन दिया ता। हे माँ, माता जी, ई काव कहिस है रे मोरी मैया रे जीजी रे जीजी? अरे मोरी जीजी, काव कहिस है तुहे? हथिया नंदन, और खाई खाई के मोटाई गए बाटी। ऐसन लागत है दहिजुर पूत के कमाई खात बाटी हमार बड़की जीजी। कस कही दिहिस है देखो, और कहत है ढुअल यस ढमिलाई जाबू। ये मोरी मैया, आ ये बड़की जीजी, इही पकड़ के और हथवा गोड़वा तूरी काहे नाई देती, जौने जुबनिया से कहिस है, वही हींच काहे नाई देती? सही कहत है रे दखिनहिया, सही कहत है। एकर न जुबनिया ज्यादा चलत बा, अखबिगनवा के, मोटका के, मच्छड़वा के, दहिजरा पूते के। आज तू हमसे बची जाओ, बची जाओ तू हमसे, दहिजरू पूत नहीं के, तहार टिट्ठी उठे, इही तहार पूरा का दुकनिया पूरा नाश होई जाए, भूकंप आवे गिरी जाए तहार दुकनिया, दहिजरू पूत नहीं के। हम काव कहे, हम कमाई खियावत है हो, जवन कहे हो दलिद्दरऊ दहिजरू पूत, माने तू हम कमाई खियावत बाटे हो, कमाई खियावत है, यक्को यक्को दाना खियाए बाटे जवन कहत बाटे हो। हे, हे, तोहरे लोग ना अब ढेरे बोलत बाटिउ, कैसे हम गरियाई हो? तो इही लागे निकल जाओ, इही लागे, इही लागे निकरी जाओ, इही लागे समनवा वाला गेटवा देखत ही, उहे पकड़ो और निकल लियो दन्न दे, नाई तो अब्बे ना इही झोटवा पकड़ के और उखाड़ब और मारबई करब, भाग जाओ यहाँ से। तोरे ही के लियत बा रे, के लियत बा तोरे हियाँ बर्तन आय, के लियत बा? आज तो हमार दिन खराब रहा हमार आज के दिन, समझे? एक तो यन्हन दुइनो लेट करी, ऊपर से ते लेट करवाए, जवन कहे ना तवन तो नीके कहे है। अब देख तोरे काव काव हुअत बा तोरे साथे दहिजरा पूत, हमार बात तोरे लागी रे दहिजरा पूत, तोर ना देख लिहे, यह धनतेरस के काव अगले धनतेरस तक तोर यक्को जो सामान बिक जाई दहिजरा पूत, नहीं के तोर ही नष्ट होई जाए कुल। हम सराप दीत बाटी, तोर ई जवन बाटे ना का हुए, दुकनिया, ई दुकनिया तोर ही नष्ट होई जाए, ही टूटी जाए, गिरी जाए, एको बर्तन बिकाए ना दहिजरा पूत, तोर एक्सीडेंट होई जाए, मरी जा, धसी जा। ते हम्मे कैसे कहे, कैसे कहे ते हम्मे हथिया नंदन, कैसे कहे रे दहिजरा पूत? तोहरे लोग का अब ढेरे हुअत बाटे, हमरे ना अब शांति का परीक्षा ना लियो। चुप बाटी तो एकरे मतलब ई नहीं कि कुछ भी कहत चली जाबू, समझियो? गारी हमरहू आवाला, समझियो कि नाही? और निकल जा समनवा का रास्तवा देख के, ना तो हथवा पकड़ के हींचत लइके जाब। एक मिनट, एक काम करी था ना, हम पुलिस के बोलाइत बाटी। तोहरे लोग ज्यादा ही कुछ बोलत बाटी, हम मारे धमकी दी है ना, इही के जुर्म में तोहरे लोग के गिरफ्तार करवाइब हम। अरे मोरी मैया रे दद्दा, ई त पुलिस के बोलावे के बात करत बाटे। पूरा इज्जतिया ना पानी में होई जाई अगर पुलिस अब आई जाई है तब। चुपाई मार के खसक लीत बाटी यहाँ से। हे बड़की जीजी, हे का फालतू लोग के मुँह लागत बाटी, चलो हमें लोग दूसरे दुकानी पे। हाँ सही कहे रे दखिनहिया, सही कहे। चल चल हमारे लोग दूसरे दुकानी पे चल, ई मच्छड़ो दुकानिया पे नाई लेब, चल। डेराई गयू ना, डेराई गयू ना, अभी चुपाई मार के चली जाओ, चलिए जाओ, नहीं तो फोनवा करत हम वक्त नाई लागी, चलिए जाओ। चलो बड़की जीजी, चलो, चलो यहाँ से निकल चलो। आई जालिन दिमाग खराब करे, कहानी कहाँ से मोट के हई नाई हाथियस, अब आई जइहैं बकर बकर करे। हैं, नाई तो बजट नाई रहला, लेकिन तब्बो आई जइहैं बर्तन खरीदे।